इतना समय होइ गया, केहू बोलऊ बतियावे वाला नहीं बाटेन, और उहो ना बाटेन पड़ोसियो हमार। पालागी भौजाई। खुश रहा। और का हाल चाल बा? हाल चाल बढ़िया ना हवे। लेकिन एक बात है भौजाई। सब बात बोला। तोहार व्यवहार। काहे बहुत दिन बाद अइला हो? बहुत दिन बाद आया, का बता, केहू मिलते ही नहीं रहा, तो हम कहा तोहरे ओरी चली। तो हमरे के नंबर करा ने। तोहरी के यहाँ भौजाई हम देखा एकदम आ जाबे, लेकिन तोहार पड़ोसी के जौन है, कत्ता हम ना जा सके। अब तोसे उनसे ना पटल तो बात अलग है, लेकिन हमसे पटल मानी वाली बात कर भौजाई, इतना पटत रहा ना, इतना पटत रहा कि जीव जीव आतर रहा। हाँ। लेकिन हमरे साथ इतना बड़ा गद्दारी की है ना। हाँ। बतावा, हम भौजाई देखा, बुरा जिन मानो हमरे बाती के, जौन कहा, हाँ, तौन मतलब कि ओके समझू बात। हाँ। बुरा तो मानू ना? ना। अब हम उनकी के यहाँ आके बैठत है, तो उन्हें आपन हाल चाल बतावे के है ना? हाँ, पड़ोसी पड़ोसी हवन मनई। त आपन हाल चाल बतावे के अलावा तोहार हाल चाल बताई, का बताई है? हाँ। यार, हमरे बगल में एक भौजाई है, बड़ी बड़वर्गी करे ना हमार। बड़वर्गी नहीं। अरे, बड़ी मस्त है यार। मस्त तो है ये कहिए ना। उ बात नहीं भौजाई, हम तो कहा है तू मस्त हो, नीक हो, सुंदर हो, सुग्घर हो। हाँ। लेकिन तुम गलत निगाह से देखा। ना। हाँ भौजाई, हम का कहें जान तू? कहें अपने घरा में से जो है ना, एक ठे ईंटवा निकाल के मुकवा खोल दिए है। हाँ। ये सब, और वीडियो तक बना के रखे हैं तोहार। वो? हाँ, सूरज। वीडियो तक बनाए के रखे हैं ना, एकरे बाद हम कहे, "भाई, देखा, ई कुल हमें झंझट मामला में ना फंसे के बाटे।" और का छे, नहीं, तहुन अगर देखा, तहुन मजा मिले। हमके नहीं, मजा ना ले, देखा, उ गलत काम। अब तू सब अंदर का करते हैं, अपने घर में से एक ईंटा खोद दिए हैं, अब वहीं जाके देखा था, वहीं वीडियो बनाए बनाए रोज देखते हैं। गलत बात हमने बोले। घरवा, घरवा सटले, लेकिन नहीं, वैसन तो ना नजर आवे ना हमके, व्यवहारी है। अब अपने आँखी हम वीडियो देखे तो और बनवाए हैं वीडियो। वीडियो देखे हैं, हमके चला कौनो दिन ना, ऐसा कौनो दिन आए भाई, भौजाई अगर मिल जाइए, भेटाए जाइए, तो नहीं बताइब। केहू के देखा भौजाई, हम ई कही था, केहू के औरत है, भाई, हंस बोल बतिया लिए ठीक है, लेकिन वो सब काव करत हैं अंदर, वो सब चीज नहीं देखे के है, गलत कह दो भौजाई। अगर चार चप्पल मारा हमरे मुंह पे मुंह करे यार, यार, मारा तुम्हारा, अगर गलत बोली तो। लेकिन यार, सूरज ऐसा निकल सके ना, नहीं, विश्वास तो ना विश्वास हो जाए, तो ना विश्वास ना। तू जवान है, उनसे पूछ लियो। हाँ। कि तू जौन हमार वीडियो बनवत, हम रतिया के सोवा रहे तो वीडियो तू हमें दिखावा। हाँ? हाँ। अगर देखा तोहे बाकई है, हाँ। कहीं ना भौजाई से हम करबे नहीं किए। हाँ। खुदे बाकई है। हाँ। एक नंबर छिनरा लड़किया हो, पक्का मान चलो तू हमारे बात। तो ना विश्वास बा? नहीं विश्वास, लेकिन पूछब जरूर। पूछू जरूर तू उनसे। काहे कि कहू, कहू लेकिन तो एक यार बात है, झटके, झटके हम घरे में हल जाने बिना पूछले। हाँ, हमार नाम जिन बता। तोहार नाम ने? मतलब कि देखा, कहीं कि देखा, इन्हें बताए जाए कि लेती है। हाँ। हाँ, हमार नाम जिन बताओ, और लेकिन ई बात तो उनसे जरूर पूछी। चल, चल, मैं लेट बता क्या? ठीक है? अब ना बैठबा? नहीं, अब लेट होए, मैं चल गया। हाँ। जाए के बाद मैं खेते में। रउआ कुल माला ही छितराई धइ दिए हैं। का सूरज? कहो। ई माला का करबा यार? ई यार, कल ये पूजा रहा ना, कुल ही धइ देहन, उहे ले जाके अच्छा। नदी में बहावे। हम का सोची यार ना? हाँ। ये अच्छी माला, अच्छा, फुलवा कुल हवे, जा हाँ। फेंके नदी में? हाँ, हाँ। ठीक हवा, देखा, अपने काम में लगा रहा है क्या, हैं? हाँ। केहू दुनियादारी से मतलब न रखे क्या है? हाँ। एक ठे जौन तोहरे पड़ोसवा में जौन भौजाई नहीं है। हाँ। पड़ोसवा तो जो हाँ, हाँ। घर जस्ट घर दिन सर बना। हाँ, हाँ। कुछ कहन का? उनका निगाह भाई साहब बहुत खराब है। कैसे तू जान गए? हमें जाने कहा था, उतना ही तक ना है। हाँ। वो कहत रहिन ना, सुरजा एक नंबर छिनरा है, वो हमरे बहिनी से फोन करके बतियात है। हाँ? कहिया दाएं हमरे नैहरे करा लाते मुक्का मार खाए, लेकिन तबो ना सुधरता। तनी भैया के समझाए दे, हमके भाई हमसे का वो तो मतलब? ऐसे कहिन है? हाँ, कहाँ है हमरे नैहरे चला गया रहा और रात के खाना पीना एक बात बताए, आज तक उनकरे नैहरे का मुंह तक ना दिखे भाई साहब, वो कैसे ऐसे कहना हम जाती बतिया सुन यार, बतिया सुन पहले। कहा है कि वही राती जब सब पकड़े लगेन लाते मुक्का मारे, हाँ। तो लगेन हाथ गोड़ जोड़े, हमार हाथों गोड़ धर एकदम रोवत रहे, तब तो हम छोड़ाए। हमरे नैहरों वाले छोड़ते ही नहीं रहे हैं, हाँ। उन्हें बड़ी मारी मारे रहे। हम कह दिखे, भौजाई, ई कुल हमें जिन बताओ, नहीं बिहान काबू जाके उन्हें बता दे, झगड़ा हो गया। आखिर तो इमे छिनरा है का? हाँ, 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 ना, कहीं छिनरा है साहब? हम ई कुल काम ना करबे तो गबे ना किए भाई साहब, उनके नैहरे हम। तू भाई बतिया हमसे कहा कराए थे, हम कहे, देखा भैया, ई कुल मैटर से मतलब ना रखे। लेकिन कहेन कि नहीं, जौन हुआ, उन्हें समझाए दे। अब बताओ, ई कुल अच्छी बात है? ई बहुत गलत बोलत है, हमरे बारे में आज तक हम ऐसन करे ना। ऐसन तो करे ना है? नहीं। तब कैसे वो कह दी? इतनी बड़ी मजाल है यार उनकर। अपने आदमी के साथे और रहें, खाएं, पिएं, ऐश करें, हमसे से का मतलब है? लेकिन तैकरे ऊपर इतनी बड़ी अफजा, छिनरई वाले अफजा लगाई दी। हम यही लागे जाते, यही लागे पूछे जाने। हाँ, जो पूछ, लेकिन भाई साहब, हमार नाम ना हो जाए बीच में। तोहार नाम नहीं आ जाए ना, हाँ, ठीक, तोहार नाम नहीं, हम जाते पूछ का आवत। हाँ। आज हमें, अबे इनके बताई ले, इनकर इतना मजाल है कि वीडियो बनाए के रखत हवन, ई पड़ोसी हवन, यही भी ना। का है? आज तक हम तोहरे नैहरे के मुंह तक ना देखे, तू हमें ऐसे कैसे कहू है? आज तक तू हमें, पहले ई बतावा, आज तक तू छोड़ा, कैसे हमार वीडियो बनौला तू? हम तोहार वीडियो कभो बनाए ही ना है, तू कहा तू हमरे बहन पटाए हन, कैसे हम तोहरे बहन, तोहर के बताए, ई बताओ तो। तू मुक्का हमरे घरे में की काहे फोरला है? फोर के तू देखल हमें मुक्का ना फोरा, उ तोहर बनवे बिदा तोहर बनवे बिना ईटा खोले हवा, हमने मनसेधू मनई कैसे है, कैसे ना है, ये मेहरारू, आ तू वीडियो बनावा ला, तोहर इतना हम वीडियो ना बनाए जानू, तू कैसे कहो कि हम ऐसे है, वैसे है, छिनरा है, तू कैसे कहो? का भरे हे? का भे? ये वीडियो बनावा ने भीतर से। के कैसे रहे, कैसे ना रहे, तोरे साथ ही वीडियो बनावे ने। हम तोहरे ससुरारी का तक मुंह ना देखे, कहा तुम हमरे बहन पटान, हमरे बहन से फोन मत आवत है ने। करे सारे ते वीडियो बनावत है, तब कहे दिनवा कैसे नहीं पक दिन लाइट बरी है। करे सारे रात के हमने कैसे सुता रहे, कैसे ना, ते काहे वीडियो बनावत है? छिनरा भोसड़ी वाले, बियाह शादी यही नाते ते ना करत है। बियाह शादी भाई साहब, तोहरे घर में लाइट जला, लाइट भक से आ तो भक भूत जो है जाने। जादू करे तो आज तक तोहरे ससुरारी मुंह ना देखे, कहा कि हमरे बहनी पटाए हैं, जानो। तब भाई सरवा, हमें तन्नी तन्नी शंका होत रहा, कौनो झांकत हन का, कौनो झांकत हन। कुली है। करे सारे, त यही नाते बियाह ना करत है, आ? बियाह राजू, बियाह हम का करब, हमार मरिए कहाँ गई बियाह कर? छिनरा के ए, हटा जानू। उमर ना सरवा और झांकत है। मारो दो हुचा। एकदम सारे लाज शरम धोए पी गए हैं कारी। ई बताओ, तोहन कहे के, ई बताओ। ये कहे से? हमें कहे से क्यों ना, इन्हें क्यों बताए से? तो काहे झांकत ही बताओ? ई बताओ, काहे हमें उल्टा सीधा झूठे गांव भर कहत है? का का हो, गरमा जात है। ये कहत है ने कि हमरे बहन के पटाए हैं, जानू, हम इनके ससुरारी मुंह तक ना देखे हैं। अब हम तना काहे हमरे बहन के पटा, तू मुक्का कैसे फोड़ के देखा ला? कैसे तो से के गए थी, बताओ भाई साहब? हमसे दिलीप कह रहे हैं, दिलीप। ए, आज तो बहुत बड़ा तू मूर्ख है का? चल, जा रे, मूर्ख कहाँ है? सरवा हमने झांकत रहा, कहाँ झांकत रहा, ए, सही बताओ। अरे, मूर्ख उर्ख है का? उ सार बहुत बड़ा ठेबाज है वो राजू। अरे राजू, जौन बताओ, सही बताओ, है ना? ई सार वीडियो दिखाए हो कुल इनके। जवन बताए, सही बताए, गलत बताए, हम ना जाए, लेकिन ये कहा दिन हमरे ससुरारी हम लाते मुक्का मार खाए तो सुना पहले। हाँ, बे सारे, तो छिनरा थैया, जब हमने झांक दे, कुछ भी कैसे वीडियो बनाए गाँव भर घूम घूम देखावत हूँ। ए यार, सुना, ए, ऐसे भाई साहब जानते हैं, हमें सारा फंसा दे रहा। हमरे बाप झंडा कहा तो जाए के? हाँ। कहा था तोरे भौजी से ना, मतलब तोरा, उनकर जन पतो, उनकर पतो लागे, हमार भौजी लगी है। कहा था ना, भौजी से कर चक्कर चलते बाटे। अब बतावा राजू। देखा भाई साहब, ई बात हम यहीं ना खत्म करब। तुरंते चला तू दिलीप के घरे, हम चलत ही, अब हाँ, तुरंते हम फैसला करावत ही। हमके घरे न जब ई कुल सारा सारू झूठ बा का? चलक पर नहीं, तू सीधा मना जा, तू छिनरा आई, जान ले। चला ही लागे, चला, चला राजू, चला, फिर आओ, चला। आज तू लातो खाबा अगर सही नहीं करी ते।